अरे जीव घिनवाई दिस। ए अम्मा। हाँ। हम जाई तो। कहाँ? मामा हियाँ, कहिन ना कि बचवा घर से लइके आइबे, ना लइके आए, एक हफ्ता होइ गवा। ना जाए भाई खाए। ना, हम जाबे, अब मिला के लइके आइब, हाँ। ना जा भैया, अब एका का बताई कि उ बाजा नाई रहा। ना, ना, हम जाबे मामा हियाँ से लइबे, नहीं तो हम लौट जाबे अब, हाँ, नहीं ना तो। जा बाबू, मामा कहिन ना कि हम बजवा लाइके दिएबे तो कहाँ जाबे तू? ना, अब हम लौट जाबे ही लागे, चलो लावे, इतना दिन होइ गए, ना लइके आए, नहीं जब कहीं ना। मामा कहि गए रहे कि हम बजवा लाइके दिए तो का करे जाबो? ना, नहीं ना, है ना? ना, हम लौटो, ना, अच्छा, ना, लौटो ना, उठो, अभी नहुआए हैं, कपड़ा उपड़ा पहिनाए हैं, उठो। ना, जब चलो बाजा लावे। कपड़वा गंदा होत है, उठ, अच्छा। चलो बाजा लावे। अच्छा, सुन लाला, चल, हाँ। उठो, उठो, चली था। हाँ। चलो, हमहू चली था। नीक कपड़ा पहन ले तो हमहू चली था। हाँ, ठीक है, चलो। चलो। आओ अम्मा, आओ, चल जल्दी, मामा ही आज बजवा अरे रुक जा, पल्लव तो बंद कइ दी, चैनलवा बंद कइ दी, तब तो चली। बंद कइ दियो। आज हम बिना बाजा ले लिए मामा के लग से ना आई भाई। हाँ, चलो। ए अम्मा, हाँ। कन्नी ले ले, हमार गोड़वा पिराए लागा। बड़ा वजह से हम तो कन्नी ले ली, बजवा चाही कि नहीं चाही? हाँ, चाही, चाही, तो बजवा, चल, नहीं तो बजवा हम चले चाही जाबे। हमें। हाँ, चल। फिर सैया टूट गइल कमर करधनिया ना, करधनिया ना हो करधनिया ना, सैया टूट गइल कमर करधनिया ना। अरे सांवर गोरिया गजब तोर नखरा। का है रे? कुछो ना बाबू, हम सुना हम बुआ खिया गए रहे हो। ए ससुर, तू अबही जान पाया हो? मने कब्बे नहीं हम जाए के वो लौट आयन, 7-8 दिन बीता जात है, और तुहें अबही पता चला है? काहे ते काहे ऐसन पूछत ही रे? नाही बाबू, हाल चाल पूछत ही। जब हम्मे आए 7-8 दिन होइ गए, तब हाल चाल तुहें पूछे का मौका मिला है? कहाँ रहे अभी तक रे? तब बाबू गए रहो वहाँ तो कोनो तकलीफ उकलीफ तो नहीं भय रहा? तकलीफ? कि मने इतना तकलीफ भवा, वही दिना तोहार अम्मा बनाए दिहिन ना ब्रेड पकौड़ा। अब उहे हम लेन खाए और हमरे बनाए लिहिस गैस। अब रास्ता भर तो छूटते ही गवा, वहीं पहुँचे के बाद हम लाख कोशिश करेन कि ना छूटे, ना छूटे, लेकिन वो छूट गवा, उन्हीं का गवा। अब उनके लड़िका मार के तंग कइ दिस, हम बाजा लेब, बाजा लेब, मामा बाजा लाया है। बिस्कुट उस्कुट कुछ लेबे नहीं करे, खाली बाजा मांगे। ओका ससुर के यहाँ लइ गए मेलवो में, यहाँ बाजा देवावे तब्बो नहीं माने। और इतना दिक्कत, इतना दिक्कत, कौनो मेर से जान छोड़ा के तब आए पाए रहेन हम। बहुत तकलीफ भवा हमें वहाँ। हे बाबू हे, लागत है बुआ आवत ही, उनके लड़को आवत है। हाँ हो, लागत तो है, ई तो अब्बे भैया बाजा खत्ती हम्मे तंग कई डारी। अब एका बाजा हम लाए नाई हन, ई उ बजवे नहीं लिए थे जोन लाए रहन। अब का होई? कौनो जुगाड़ बताओ। का बताई? चलो आवे दो, देखा जाई। ए अम्मा, हाँ। मामा घर आए। ए या, या मामा है, या। या मामा। नमस्ते मामा। पाए लागी। नमस्ते, नमस्ते। बजवा हमार लाओ अब। कैसन बजवा बे? आज जौन कह रहे कि घर से लेके आई, पे ना लेके गए, इतना दिन बीत गवा। समझावा, समझा, हार गन भैया। जिद करिस कि चलो मामा के दियो बाजवा, मामा, दियो, दियो बाजवा। कौनो मेर जुगाड़ कइके। ए मामा। अरे तो तू जानत हो कि वो बाजा ना आए हो, तो का फिर के ले आयो तू यहीं? अरे तो शर्म चाही कि मने दियो बजवा हमार, हम ना जाए दे, तब हम लौट जाबे ही। अच्छा चल लाया हन, घर में धरे हन बजवा, चल घर में चल। पानी धानी पीबे कि नहीं? पीबे। आओ बैठो यहीं पे यहाँ। या, या मामा, ये बजवा लिया भाई, हम ये बजवा लिया भाई, जल्दी दिया, हमें इतना दिन से ना दिया हो। शर्म लागे चाहे, ऐसन कुल करत हो, ओका दियो बाजा। दियो बजवा हमें। अच्छा ठीक है, रुक तो का हम बाजा लेके आई थे तो का खत्ती। हाँ, हाँ, लेके आओ। बाजा लिया भाई, आ जाओ। का बताई, मारिस तंग कई दी सभी बाजा खत्ती, हम कहाँ से लेके आई एका बाजा दी? अरे छोटू, ए छोटू, यहाँ आ बे। हाँ, आया। हाँ, का हो बाबू? अरे यार, अभी बाजा खत्ती हम्मे तंग कई दिहिस। हाँ। अब एका बाजा कैसे दी हम? कोनो दूसर बाजा तो लेते ही नाहीं है। कोनो आइडिया और जुगाड़ बताओ, का करा जाए? हाँ, याद आइ गया बाबू, वो जौन पड़उवन का पियावा ना जात है। ओह नो! हींग और काला नमक। हाँ, हाँ, हाँ। फटाफट गैस निकरत है, पेट साफ। हाँ। वही ना घोर के पिवाई दिया जाए। सही कहे तै। कब बाजे बाजा मिल जाई। तब लइके आओ तै, हम चलित है, घोर घार के, हेर हार के लइके आओ कहूँ से। हम चली तब तक मनाए दनाए रही, नहीं तो अब्बे उ नौटंकी करे रही अब्बे। हाँ, आओ। आज हम बाजा लेबे हमारे, हे अम्मा, आज हमारे मामा हमें बाजा दी। ला मामा बजवा लाओ, लाओ। रुक जाओ, लइके आवत है अंदरवा घर में की। हाँ, लावे तो। हाँ। आज हम बाजा बहुत बजाए मामा। ए मामा, बजवा मंगवा जल्दी। लावत है, लावत है। हाँ। लाओ। भैया। हाँ। तू तो कह रहे हो बाजा लावे, ढरका उरका लेके आया हो। अरे अब का बताई बहिनी, जनते ही हुई वाला बजवा हम कहाँ से दे दिए बे? तो यही में यहाँ पानी डाल के और नमक, काला नमक और हींग मिलाए के पिवाई थे, एकरे बनाई गैस। हाँ, हाँ, हाँ। तब छूटी। अच्छा। बस बजवा पाई जाई। ठीक। मामा, लाओ बजवा ई। ले भैया, ले। ई बाजा हुए? ई बाजा नाय होए का, पीबे तो बजवा बाजी। हाँ, बाजी। हाँ, हाँ, पी ले, पी ले। पी ले, पी ले। पी ले, पी ले, पी ले। ई कौन में लागत है मामा? अबे बजवा बनाई त बाजी बजवा। और पीबे? और दे दे भैया, एक और दे दे। और नहीं पीबे हम। पी ले, और तेजस बाजी बजवा, तब गड़ाम गड़ाम बाजी, हमहू तेजस बाजी। हाँ, हाँ, लाओ, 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 तब पूरा पी ली मामा। हाँ, पी ले, वैसे पी ले। अब बाजी मामा। हाँ, अब बाजी है। तोरे वाले बजवा से तेज बाजी ना? हाँ, हमरे वाले से तेज बाजी है। सुनो बताई। हाँ। पानी धानी तो तोहरे पिए ना ही हो। हाँ। चली जाओ, चाहवे बनाए डारो, सभे पी लिया जाए। ए मामा। हाँ। कुछ गुड़गुड़ात है पेट में हमरे। गुड़गुड़ाए लाग? हाँ। ए मामा। बाजा तो बे। ये बजवा हुए? हाँ, ये तो बजवा हुए। अब बहुत नीक बाजत है मामा। हाँ, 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 बजाओ, बजाओ, बजाओ। ए मामा, बड़ा तेज बाजा अब की यार। हाँ, हाँ, बहुत तेज बाजत है तू, हाँ। अब हम ना, अब हम ऐसे पूरा रहिया भर बजावत जाबे। हाँ, जाए, जाए, बजावत जाए। तोरे वाले से तेज बाजत है ना? हमरे वाले से तेज बाजत है। मामा, हम एका बजवा अपन अपने स्कूल में लेके जाबे। स्कूल में का करे लेके जाबे? हमारे एक दिन मैडम ही मैं कहा थी हरदम कि गाना गाओ, गाना गाओ, अब गाना नाय गाई। हाँ। अब अपन यह बजवा बजाई। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, लई जाए ते। हाँ। ए मामा। आय। तोरे लेटरिन बना है? ना, हमरे लेटरिन नाय बना है, दाल भात बनी कि लेटरिन बनी बे? अरे वो ना है, हाँ। शौचालय बना है। हाँ, शौचालय कहाँ बना है? अब तो रुको, हम आई तो तनिक। जाओ ससुर तू। बाबू, बहुत बुरा गंध हुआ इस। बहुत तेज गंध हुआ। ऐसी बताओ, ते वो महन नमकवा और हिंगिया के जगहिया पर यहाँ कुछ और डाल दिए रहे। अरे हिंगिया और काला निमकवा तो मिलाइबे करे रहे, वही में ऊपर से जवाल घोटा मिलाए दिहन। ए, तेरी की, तब्बे तो वो एकदम से प्रेशर बनाए लिहिस ओका। ए बाबू, पगलिया तो नहीं। अरे हम गए ना, ओ वहाँ टॉयलेटवा में हिया, अब बैठे न, अब दगा दग बाजे बाजा ना, अरे हमरे डर लागे, लग रहा कि छापा होता ना बाहर आ जाए कसम से। अरे तनिक आराम से, आराम से, बहुत तेज बजवा बाजे थे लेकिन मामा। बहुत पैसा लगा के बनवाए हैं छता बच्चा। मामा, मजा आएगा बजवा, मजा आएगा, बहुत बजाए, लेकिन पेटवा हमार गुड़गुड़ात है। हाँ। चलिए भैया, चाय बना लाओ। लियो, चाय लियो। जाओ, तुहू पी लियो, जाओ। आओ। लेकिन मामा, हमरे पेटवा में जगहिया ना है, हम ना पी पइबे। पी ले तनिक भर। ना, तनिक सा जगह ना है। अरे तनिके भर पी ले। जल्दी, हम जाइत है अब। गुड़गुड़ात है पेटवा हमार। अरे जी घिनवाई दी। यही मेरे कोई पादत है। हमें लागत है मलइया या महान छूट गवा ये। बाबू, बाबू, ना पियो, मन बैक्टीरिया पर गए हुए हैं। ना पी? ना। ना पीबे, बीमार होइ जाब नहीं तो हम हैं। अरे, हम तीन चाय दिए रहन, एक्के जने काहे पियत हैं? खराब होइ गए दुई चाहबा। और हमार लड़कवा कहाँ गवा? वहीं बाथरूम में गा है, बाजा बजावत है। पाई गवा है बाजा, जनते ही हो। हाँ। ए अम्मा। हाँ, मिल गया बजवा? हाँ, मिल गवा बजवा हम्मे। तो अब चली? मामा। हाँ। बहुत बजायन बाजा। मजा आवत है बजावा? बहुत मजा आवत है मामा। मजा आवत है? हाँ मामा, बहुत मजा आवा बजवा बजावा, लेकिन परेशान होइ गए ना हम जाए जाए, कौन मेर कहे बजवा तू, अरे। मजा आवत है? हाँ। तब अब चली घरे? जाओ अपने घरे, अब धूम धड़ाम धड़ाक बजाओ जितना बजाए पाओ। ए अम्मा, रुक जा, एक बार और लौट आई। अरे दादा। हे, का हो? अपने घरे जाए के बजाओ, अब हमार खराब ना करो बाथरूम। तू मरबो, हमार बाथरूमो गिराए देबो बजाए बजाए के। जाओ अपन घर वर गिराओ, जाओ यहाँ से। अम्मा, चल जल्दी। ओहो, जान के छुट्टी मिला, अब चलो बढ़िया भाई। फिर तू बजाए बजवा, फिर तू बजाए दिहो। मार थोपी है कि मरबो।